ट्रेनियो यार नहीं आवत है यार, आधा घंटा होइ के खड़ी भई यार, का जनी कहाँ लेट होइ गया लागत है का? कहो काका। पट्टीदार के बेटवा यार परदेस जाता है का यार? हाँ यार, ई लगत है बेग ओग ले भाई परदेसे जात बा। चला, इसे पीछे जाए। चला, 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 हम थामा दे, चला। कसो अंगद? का कहा भैया? कतो जाता है का? पूना जाता है भैया। अरे यार भैया, 6 महीना होइ गया यार, घरे आए यार, सब मेहररुओ चार गारी उठत बैठत यार सुनावत यह यार, बापा दिमाग खराब होइ गया है यार, जात ही भा कमाए, का करी भा, बहुत परेशान है यार। अरे यार, देखा था कल है यार, 1 तारीख है, 1 जनवरी 2026, नया साल है, चल के कुछ पार्टी उर्टी मनावा जाए यार। तू जात है परदेस, देखा था परदेस से सब गाँव आवत है। बात तो सही है। हमरे बाबू मालूम है तोका, ब्याजे पर रुपया ला के यार बाबू साहेब खींच देहे हैं, किरावा भाड़ा भाई, अब की ना जाब तो पेल के मार दइहैं हमका, बतावत है। अरे यार, तू समझत नहीं यार, तू अपन पैसवा जिन खर्चा करे ना, हम पैसवा लगाए देबे। अरे यार, देखा था पूरी व्यवस्था के साथ हम आवा ही। देखा था नया साल आ हमरे कम पानी कम डाला भाई। हरामी साले। वाह। जानता ना का? कहाँ? अरे जहाँ जात रहा परदेसवा। कौन परदेस, बता, बता। हट। परदेस में है तो बता, लुआट, कहीं नहीं। हट। हम पैसा बा, पैसा निकाला हमसे, और जा लेके आओ दो बोतल। अरे चखना टाइट ले। ले चला घरे पर मुर्गा बनवा जाए साले। पैसा बाबू जौन दे यहाँ ले चला, सब निकाला हम। हट।